कौन नवा बिजनेस चालू कर दियो है? जनते हो, बरखा लागिन गवा है। हाँ, हाँ। ऐसा मरीज बहुत हैं। हमके राखिन पाती बेच ली, जौने गाँव में यहाँ जाओ, हुए मरीज, लेव मरीज, सही बड़ी बीमारी है। हाँ। हाँ। भाई राखी पाती भले चूतिए बनावे का। अच्छा जनते हैं। जी। तो गुरु, हैं? देखा, का बतइबे जो कोई पूछे तो? का बताई हो का? हाँ, मतलब कोई पूछे कहाँ से आया है? अरे हिमालय से आयन है। अच्छा, हैं? हिमालय कौन तपस्या तो हाँ, करते हो? हुआ ही रहन, बड़ी न बड़ी बतायो। खरखोदवा, खरखोदवा। हाँ, खरखोदवा। चलो। कह दो कि सुन लियो, यक्के दिनवा नहीं टन टन। हाँ, हाँ। तो चलो, चलो, वो गाँव आइगा, अपन जुलवा शुरू करो। हाँ, और सही बातचीत करियो। चलो गुरु, अपन जुलवा शुरू करो फिर। जुलवा, जुलवा की बे डॉक्टर होई। अच्छा, डॉक्टर, डॉक्टर, अरे, डॉक्टर। ऐसा ही बताइए, हाँ। ये कोई मिल जाए, कहे वहाँ ठिकवाए दिए कहीं, हाँ। ए, खरखोदवा दवाई वाले, खरखोदवा दवाई ले लो। आओ, बैद जी। आओ काका, का हाल? ये कहाँ बहुत दिन पर निकले हो, कहाँ ऐसा ही रहे हो? हाँ? कहाँ दवाई लेके आओ? वैद लाने हिमालय पे है ना, 108 साल तपस्या कई के अब डॉक्टर बनन है। फूल सूंघत है, फूल। कोई मरीज वरीज है? हाँ, मरीज तो हैं, हेरते ही रहन, ऐसी साइकिलिया खड़ी हो, पिछवा नहीं बताई। खड़ी हो चेला। ई, आओ, आओ चेला, ऐसी बताई। ई कुकरवा हमार गड्ढा खोदते पहुड़त है, यह के दवाई पहले करो ही से। हाँ? अरे बैठा, बैठा, का कुकुर हमेशा गड़हा खोद के ठंडे में बैठत है। हमें ना कुकुर बिलार बजे, अतने बड़े डॉक्टर हन, हम ही कुकुर बिलार देखबे, बताओ। अरे बैल जी, कुकुर के दवाई करबो? बैल जी की बैद जी? बैद जी, बैद जी, बैद। अरे का बताई दे, जब हमरे निया, हमरे चेला वैसे हैं। अच्छा चलो, जो कुकुर ना करी हो, हाँ। तो ये गाँव में बहुत बीमारी है। हाँ। चलो हम लिहा चले, तुम्हार दवाई बहुत पूरा गाँव में तो बीमार हो, यक से यक बीमारी। अच्छा। हाँ, सब चीज की तो दवाई करता हूँ। सब चीज का है। तो कमीशन लेबै। हाँ, हाँ, ठीक है, दे देबै। तो चलो, पूरा गाँव बीमार, तोहार दवाई बिचवाई दे। हाँ, ठीक है। ठीक है? चलो, हम इनसे दूर ही रहे, उनके भैंसावा दा दिए, हम इनके घरे काम करेगा ना, तो देखे ना। हाँ। हाँ, तो दूर ही इनका दवाईवा कहाँ दे दी, कहाँ तो? तो लेबो वाली दवाईवा काका? हमरे कौनो रोगवे नहीं रहे, वही कुकरवा के रहा, वाके करते ही नहीं हो, चलो हम तोहार बिचवाए दे, अरे पूरे भैंसवा ददिए के ले लियो। कुछ नहीं रह गई, सब अरे, ठीक। अच्छा, मिर्गिया वाली ले लियो। मिर्गिया वाली ले लियो। अरे, यक्के चक्कर में टन टन एकदम। का? मिर्गिया वाला झगरू के लड़कवा का आवत ही, तो हाँ। वही लिहा चली, तो चलो काका, देर ना करो, चलो, चलो काका, पूरा गौवा चलो। देखिन ले। चलो बैद जी, आई जो है। एक जने हमरे गाँव में ढकेलू है। हाँ। अनगिनती लोग तो उन्हों क्या है। हाँ। लेकिन कमीशन ले ले अब। अरे, बेफिकिर रहो, कई परसेंट कमीशन में लेबो? कमीशन आधा आध रखो। अरे नहीं, आधा ना कमा, चलो वो तो ले। ए, 20% दादा। या ढकेलू घर आई, चलो। चलो। चलो, आगे बातचीत होई, तब आगे फिर देखा जी। ए, खरखोदवा दवाई वाले। अरे काका, कहाँ मने घाम में दौड़त हो? अरे, बहुत बढ़िया बैद में आए हैं। राम, राम, राम। राम, बहुत राम, बढ़िया करियो। तोरे बीमारी रहबे के तो बैद जी का या दोनों जने बैद आए, मिलो इनसे पहले। राम, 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 राम। तो कहाँ से बैद जी आवत हैं? हिमालय से। हिमालय से। का दिक्कत? अरे, हमरे दिक्कत ई है, हाँ। खाए ली से तो भूख नहीं लागत है, हाँ। और सोए जाए से तो नींद नहीं आवत है। तो बैद जी, यह बीमारी है। तो अरे बैल जी, ई कौन बीमारी? बैल जी की बैल जी। अरे रहा जो बैल जी, अब फिर ना कब? तब ई कौन बीमारी, इनका डीजल उजल पिया दीन जाए का? हमें लागत है पियावे के, यहाँ पर बीमारी बहुत बड़ी है इनकी। तो तब आपका, अब इनका कहूँ बैठाओ, इनके जांच करी पहले। तीन बात की जाए। बस शिकायत है ना। ये कई वक्त से इनके बताए तो बैठो। अरे ये होएगा नौने कौन है रे? हाँ। कई दिन? नौने पाँव दिन से है ही नियन मा। अच्छा, तो तू का नौने नौ दिन में हम सही कर दिया। एकदम फिटो फिट हो जाई हो। सब बीमारी बता के दवाई ले। ना तो यह दो बीमारी है, एक ठो हमरे कुकुर रहा, हाँ। तो वो हमेशा जिभिया निकाले रहा था, वो अब कौन दवाई जी है? फिर कुकुर एक दवाई करबो। फिर कुकुर एक दवाई? अरे हम मनुष्य के डॉक्टर होई, मनई का है। हिमालय अरे, में रहे। नहीं, एक बैल जी आए रहा, अरे वो वैद्य जी आए रहा, हाँ। तो भाई कही गए रहा, तो हाँ। जीभ निकाले रहा था। हाँ। हाँ। लाओ देखी आँखी फिर। देखो, पीलिया उधर शिकायत तो नहीं है। हाँ? पीलिया उधर शिकायत तो नहीं है। इनके पीलिया भाई नीलिया होइगा। हाँ। हाँ। जाओ तो थोड़ा वैसे दवाई लेके आओ, बताई। उनका दवाई पर एक शीशी पियाओ। कौन दवाई रे? कुकर एक टट्टी की बिलारी का? जवन तुझे समझ में आवे, चला भाई लेके आओ। ठीक है। रुको, निकाले, रुको। अब बैल जी कहि दिहिन, अब कौन दवाई निकाल ली, लई जाई, हमरे कुछ समझे में ना। ये मिली का चार गोली, यहाँ ले चलो, पियाई दीन का। हाँ, बैल जी, आई के? फिर बैल जी? अब ना कहब, अब ना कहब। या लियो, ई दवाई, दवाई देते हो। हाँ। यहै मिली। ले रखा, दो दो गोली पहले तू खाई, पानी पियो तो बताई। ये कौने की? ये तो भाई बहुत गंधात है, कौन दवाई दे दी हो? साल रगड़ रुगड़ के ये तो उल्टा जाप चढ़ाइला। अरे सुना, सुना, यका हमार डॉक्टर 20 साल सियारे के मूत जब रगड़िन तब ई दवाई पर गई। अरे कहना क्या चाहते हो? का होइगा? बहुत बड़े बड़े उल्टा जाप ही तो चढ़ाइला। हाँ। उल्टा जाप का बा? हमें लागत है कि मिर्गी उर्गी आवत ही, वह जान नहीं पावत है। हाँ, यहाँ के कोनो दवाई है नहीं, उल्टे सीधा दवाई दे दी हुई है। हाँ, हाँ। और यह गाँव में लौट के तो आवे नहीं है। हाँ, हाँ। और जितने मर जाए सबके आप सब बीमारी देख लियो, लूट लियो। तो यह का लाई कौन, वह जौन हम ओकर लड़वा, लड़वा इकट्ठा का लगा रहा, हाँ, हाँ। वह दे दी। जब उनको सनी गुली दवाई हुए सब दे। हाँ, गुरु। जाओ, तुमने झोरा उतार लेके आओ बिया। जाए थे, जाए थे। बढ़िया, बढ़िया दे। ज्यादा नहीं जाता। दवाई का बहुत सही दे, पर आपको थोड़ा नुकसान कर जाए, तो उल्टा जाप बताओ चढ़ाता है। लियो बजाई जी। ज्यादा पन्नी खोलो। ले लियो। बढ़िया दवाई के बारे में ऐसे। नींद के दवाई दे दियो, फिर सोई जाए तो सोते रहा है हमेशा। हाँ, महीना काल में उठा। या ले लियो। बड़कनी। दो ढक्कन सुबेरे, दो ढक्कन संझा करी। बड़कनी बता दिया, जो कुछ फायदा। ठीक है भाई जी। और या दे दियो। ठीक। या एक चक्कर में पी लियो खाना खाए बाद में। ठीक, ठीक, एकदम ठीक। टनटन। ठीक, ठीक। ठीक है? ठीक है। कै रुपया भाई? हाँ? कै रुपया भाई? चलवा जोड़ के बताइए। 3700 रुपया, 1 रुपया कम ना लेबै हमन मा से। अरे, तब लागत है तो दवाई न दे पाई हो बैल जी। नहीं। अतरई महंगी दवाई हम ना कराए पे, मैंने का दवाई नहीं करायन। नहीं, दवाई ले लो, कंजूसपन ना करो, नहीं दिया अखबार गली जाती। दवाई ले लियो। ठीक है, देखी कतरा है। 3700 से 1 रुपया हम कम लेब ना काका। चलो ठीक है, अब ये तो नहीं है। दियो। लियो, 3500 है। चलो, 200 कम दे दिया। ठीक है, ठीक है। ना, बीमारी ठीक हो गई, फिर अइबे हम। ओ काका, हियाँ आओ। देखो काका, चलवा का, का तो समझाओ। ठीक। हियाँ आओ, यहाँ पर कौन है? हाँ, बहन जी। तो हम 3500 इनसे ले लेना है। तो यह ले लो 1000 आपका और 1000 मेरे गुरु को, 500 हमार हो जाए। यही धरे राम भाई, पूरे गाँव टहरा के तब इकट्ठे हिसाब होई। इधर आओ, ऐसा इकट्ठे पैसा रखो। और जब काका का देखो तो कोनो टोपी पहनाई के निकल लिए कि यहाँ पैसा दिए कि ना आई है। ठीक है, तो ठीक चलो, है। काका का ले आओ। हाँ, चलो। अब बात जी से चला जाए। अकेलू? हाँ काका। चलो, इनका गौना पूरा घुमाई दीन यार, कुछ चलो, चले के इच्छा तो ना आई है। चलो, घूम आए दिया और का। दवाई दिया मैं। चलो, छगेलुओ हियाँ बहुत दिन होइगा ना आई गए, ना चलो, तो घूम आई। चेला, ओ भैया, ओ चेला। हाँ। चलो, चलो, भाई, भाई, चलो। चलो, फिर देखी का है। बयल जी। अरे, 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 बयल जी। हाँ, बताओ। हियाँ लूटे बहुत मिले, जनम हियाँ से रोगे के शुरुआत भय है। अब एक जन का तो ठिकवाइन दिया गा अब है। बतावत है, उल्टा जाप चढ़त है, ई कौन बीमारी अरे, आई ई बीमारी हम पहिल चक्कर तो सुनेन है। अरे, अतरे जीवन में यहाँ मजूरी करत मर गए, लेकिन ई बीमारी हम नाहीं सुनेन। तब बहुत सुने रहा। हाँ, हाँ, ये उल्टा जाप हम नाहीं सुनेन। कौन दवाई दे दिया जी, बताओ? इनका दे दो कौनो दवाई अब भाई। झलवाखू। ये गवा चलाओ। और का हाल? बढ़िया है भैया। का हुआ? अरे वो का बताए, पेट 3.5-4 महीना होइगा, पेट बहुत पिरात है, हमें लड़कवा के पता नहीं का होइगा, अब तक दाना निकलता है भाई। तो सकता ना कौन डॉक्टर है तो अरे तो टेंशन न लियो, हम वैद लेके आने हम काका। अच्छा ठीक। हाँ। आओ फिर बैठो, लाओ कुर्सी ले आओ। फिर बयल जी का समझाओ चेला। क्या पड़ता है बे? अरे पड़े वतन तो यहाँ रहते हैं। वैद जी बोला से, बैल जी नहीं। चलो, चलो बैठो, बीमारी बताओ बैल जी का। बहुत दूर से बैद जी आए। हाँ ढकेलू भैया। देखो वैद ले आए हैं, अपन सब बीमारी बताई दियो। अच्छा। बहुत बढ़िया वैद है। ये काका हमरे ये बैल हुआ कि वो बैल हुआ? फिर ये बैल कह रहा है बार बार। अरे, थोड़ा समझाइए इनका। वैद जी, पढ़ा लिखा है कम। का दिक्कत है भैया? अरे, हमार 5.5 महीना होइगा, पेट पिरात है, वो पता नहीं का अत्तत होइगा है। हाँ। वो खाए ले तो भूखे नहीं लागे, सोए जाए तो नींदे नहीं लागत थी। भैया, और कौन दिक्कत थी? अरे बैल जी, पहले हमें दिनम, रतियम मुर्गी आवत, दिनम मुर्गी आवेला। हाँ। और पेट बहुत, 5.5 महीना होइगा पेट मा पिरात है। चलबा। हाँ गुरु। ये कवन बीमारी है? मुर्गी वाली कौन बीमारी है? पता नहीं, हमें लागत है इनके गौवा भर के बीमारी है तो ही। लो पूछी मुर्गी वाली पूछ लो। नहीं, पहले पूरी बीमारियाँ पूछ लो, कौन कौन बीमारियाँ? तब बताओ तुम्हारे कौन कौन बीमारी है? अरे पेट वेट अपना गया था कि मार दे, यहाँ मान लो 100 किलोमीटर दूर जाए के रहे, झर्र से मारी था। हाँ, हाँ। बड़ी लंबी बीमारी। प्रेशर पंप वंप लगाया हो का जोन? अरे माले प्रेशर ही बना है बिल्कुल हमरे। हाँ? और कौन बीमारी है? अरे और जानी नहीं पाए, नमा तो का हुआ है, तो का हुआ है, डॉक्टर यहाँ सब बतावत हैं। ये एलईडी है, तो टीबी है, तो फलाना है, ढमकवा है, सब बतावत हैं। हाँ, चला। हाँ। ये तो टीबी सुना था, एलईडी कौन बीमारी है? हाँ? ये एलईडी कौन बीमारी है? एलईडी का है? रुको, हम जानत रहे कुल मामा। ललकवा चित्तहवा दाद। तो पकड़ो बीमरिया। हाँ, पकड़न। आओ भैया, कौन बीमारी है? सब इकट्ठा में बताओ, जब हम दवाई निकाल ली, चल से तुरंते दे दी टन टन। कूलर, फ्रिज, तो वॉशिंग मशीन, तो कवन फ्रिज है, तो का बा, यार, सब बीमारी है। बड़ी लंबी बीमारी है। चल, रुका, इनका यक्का दवाई हम ठीक कर देंगे। हमें लागत है, या के लीवर उवर सब खत्म है। हाँ। नाही, हमार लोबर सही है भाई। हाँ? अभी हमार लोबर सही है, अभी कल ही लाया हाँ, लोबर। लोबर का सही है। हाँ, अभी कल ही। अरे तो वह अभी कल ही लावा है। जना सही है। लीवर ना, लोबर नहीं, लीवर, लीवर। अरे हम लेबरई करते नहीं हैं, तो कहाँ हमार लेबर अरे भाई? लीवर भैया, जो पेटवा में हुआ था। नहीं, हमार लेबर नहीं बात है। अच्छा ठीक है, तू हमें लागत है बहिर हऊ। तब इनका दवाइया कौन दी वैद्य जी? इनका निकालो कौन बढ़िया शीशी, देखो यही में तेजी वाला पन्नी खोलो। सुन लियो, जितनी दवाई है, हाँ। बचे सब पर थोड़ थोड़ दे जाओ सबका। या ई जौन भैंसिया के किरौना लाग गरा, ई वाली दे दी। दे दियो, दे दियो, किरवई दिक्कत की, टीबी उबी वही सही है। या लियो। हमरो दवाई वाला लियो। या लियो। अब या लियो। दो ढक्कन सवेरे, दो ढक्कन संझा के, ये सीढ़ी का है। अब ई तोरे ओकर आज जौन लिबरवा बहात है। तो हमार लोबर कहाँ बहात है? अरे तो या का ऐसे लगे जे वो चाट ली हो। और ई बहुत दूर का है, हिमालय से बाबा लेके आए हैं का। अच्छा। ये सब दवाई संझा सवेरे ये कहीं हाँ है। जा लियो खरखोदवा। ए, ई गंदा है। ए, बहा दिया, बस, बस, बहा दियो। पूरा वका बताओ कि कहाँ से बन के आई है दवाई पूरी? ई का हमार गुरु 20 साल सियारक मूत सिल्पा लगे दवाई, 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 कोई बहुत बेहतरीन दवाई है। बस वही है। वही तो भैया, क्या और कोई दिक्कत यार, हिसाब बनाई कि और कोई दिक्कत? पप्पा, हमरा तो याद आइयो। अरे गोली तो है, अच्छा। अरे बैल जी। फिर बैल जी, देखो चला का रहा है। हाँ, बहुत बदतमीज इंसान। पढ़े लिखे नहीं है, अब पढ़े लिखे होते तो लोबर लीवर में जान पाते। अच्छा, ठीक है। भैया, ये बात सही कहा। हाँ, सही बात। सही कहा। अरे, ये हमारे लड़का गोलिया, ये जो पुरनकी बीमारियाँ, वो बताई थी का? अरे, बोला ही नहीं। बाबा सिर होइ गए, बाबा सिर। और वह के अतना बड़ा बड़ा दाना परे हो, दाद है तो का है, तो का है, बहुत रोग है। भैंसावा दाद तो नहीं है। 4-5 दिन होइ गए, बिल्कुल ईंटा लेके जेसीबिया लेके मंगा लिया खजुआवे खातिर। हाँ। हाँ। तब चला, जातरा नगर भर के बीमारी है, सब यही गौवा में यहाँ है। तो बैल जी तोरे खसक के बैठे नहीं, भैंसावा दादी तोरे वही हाँ, ये तो सही कह रहे हो, यहाँ आए, अपन लिहा रहो, आके तो भला बताए तो। चलो। ए बैल जी, काहे भागे जात हो? भगवान ना भैया, जब पूरे खसक गए, छुआ छूत के बीमारी है। अरे नहीं, गोलिया, बैल जी के लेने जाओ, देखो। हाँ, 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 भगाओ नहीं। अरे, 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 नहीं, बैल जी के वजह में का बता? खसक अरे बैल जी, का कर दो? हाँ, अरे गोलिया, ये का नाम डमरूपुर। डमरूपुर? हाँ। डमरूपुर? हाँ, डमरूपुर। अरे, नाम है डमरूपुर। अरे, इलाका बीमारी हियाँ है। अरे, डॉक्टर साहब, मैं, ओ, बैल जी, अरे, हमें गोलियाँ दवाई बताई दियो। अरे, इधर पर छुआछूत के बीमारी को सैनिटाइजर वाइजर मार ले। लव यहू सैनिटाइजर मार दी, नहीं तो रे हो जाए कहूँ। हो गया सैनिटाइजर। पियाई, पियाई। याद लियो। गोली पी ले भैया। दो ढक्कन संझा, दो ढक्कन सवेरे। अपने आप में कह दो प्यार जाए कहीं सही से, ठीक? वाकई अम्मा चली गई हैं, नहीं है, मौसी हैं, वाकई खाली बस। हाँ। हाँ। वही प्यार जा करिए, कोनो बात नहीं है। या दे दो। या सब दोपहर का एक टाइम खा लिया। भाई, जब लेटरिन जाए तो वहाँ रगड़ दिया कियो, ठीक है? कोनो दिक्कत होए तो बतायो। भाई जी का जो है दिक्कत हो बता दियो, लागी। कोई दिक्कत होए नहीं। या ले। पीलिया उलिया तो नहीं है। तो अखिया रहता है लाल ही। कुछ आँखी में समस्या है का? का बा गोलिया, कोनो बीमारी है का अखिया में? बस, चले जान नहीं पावत है, पता नहीं कहाँ कहाँ घूमा करत है। देखा, देखा। बप्पा ही तो आर पार दिखाई। अरे, तब लियो, बहुत बढ़िया, तो देखो। अरे, डॉक्टर साहब, जो दवाई हाव दे दो। ठीक है भैया, चलवा। हाँ। हिसाब बनाओ। हाँ। हाथ से हिसाब बनाओ तू, यंत्र देखी। 5 5 10, 10 5 12, 12 5 17, और 17 15 50, 50,000, 50, अरे 5000, 5000, 5000। भैया, 5000 बाबा। ए, तू तो लूटत हो, बैल जी। हाँ? तू तो लूटत हो। लूटी तो हमने कसरी दवाई दिहन लड़का, तोरे दाई दिहन लख से देखा तो दवाई कोई बात। अरे झगलू। भैया देखा था। हाँ, मंगरू। दवाइया ये ठीक दिया था। दे दियो, देखो। बहुत बताए दिन, अरे अपना भैया, दवाई के दाम बताए दिन। लड़का था, लख से देखा तो दवाई वाल फाड़ के। देखात रहे वहीं। लड़का देखात है। गोलिया? आर पार देखा। या देखो दवाई, देखो दवाई हमार। अरे पैसे चलो फिर ठीक है, लियो फिर। दवाई का प्याज में खोलो बेटा गोली। ठीक है, ठीक है। अब तुम्हारे पेट की समस्या सही है। वाह, लाओ, लाओ, हिसाब करो। 5000 दियो। बहुत लूट लेन भाई, का बताई, गोलियो सार वही में है, झूठे पता नहीं का दवाई बताए दे लियो। हमार उर्वा हाली सही नहीं होता है ना, उर्वा वैसे हो जात है। फिर बैद जी। अरे, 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 पहले चला, चला जाए, भाई के 20-25 हजार। ना, नहीं, हम तो बाकी और देख ले जो मरीज। अब आए हैं तो निपटाए, चलो, अब का करें, भाग नहीं है, अब नहीं है तो मुश्किल लिए कहीं। हाँ। चलो, चलो। काका। हाँ। काका। हाँ, बैद जी। आओ, बहुत कोई है। हाँ, ये ले आओ, हाँ, चलो, दिखाई रहा है। काका। हाँ। भैया बहुत लूटत है। वो बताओ, 5-5 हजार के दवाई तरह तो प्राइवेट में हो जाए। लेकिन दवाईवा नंबर 1 दे है, देखे उनके लड़कवा के जुड़ते आर पार देखे ला। हाँ, देखे। चलो, उन्हों का दिखा दिया जाए। भैया ढकेलू। कदगड़े भैया, हाँ हो। खुदगड़े भैया। हाँ, चलो भैया, कहाँ, का हाल है? अरे खुदगड़े काका। हाँ। का हाल है? ठीक है खुदगड़े भैया, आओ। अरे तो बीमरिया ठिकान? कहाँ ठिकान भैया, ऐसा ही कहूँ डॉक्टरों वैद नहीं दिखाते हैं। नहीं तो वैद बहुत बढ़िया लेके आए हैं हम। अच्छा, कहाँ से लाए हो वैद? अरे, ई वैद काका यार लिहा भाग रहे। हाँ। तो दो तीन जन का गाँव में दवावा का है। हाँ। तो हम कहें, चलो खुदगड़े काका के दिखा दीन जावा जाए। नहीं, नहीं, ठीक है, तो कहाँ से आया है ये वैद बाबा? ये आया है लेवलीनपुर से। लेवलीनपुर से? हाँ, इनका घर लेवलीनपुर है, लेकिन ये हिमाचल में कहूँ तपस्या करते रहे। अच्छा। हाँ। तो ठीक है, फिर बुलाओ, कहाँ वैद बाबा है? या वैद जी आ गया है। अखिया से नराना का, देखत ना आयो, इतना बड़ा वैद बैठा है। कनवा से नहीं दिखाई पड़ता है। अच्छा। अखिया से कोनो नहीं मिलते तो का करी बताओ? वैद साहब, इनका दवाई दियो बड़कनी। रुक जाओ, पहले पूरी बीमारी के हमका पहले पता लगावे दियो। या हाँ। कवन बीमारी है, पूरी समस्या हमका बताओ, तब हम लगे बताई। देखो वैद बाबा, काने से हम देख नहीं पाइत है। हाँ। और आँखी से सुन नहीं पाइत है। हाँ। और नकुना से खाए ना जाते, यहाँ दिक्कत है। और का बताई दे? अरे भैया, कहना क्या चाहते हो? इधर आओ, जो बताई। हाँ, हाँ, चलो कर लियो। हाँ भैया, इधर आओ। हाँ वैद जी। ये कौन बीमारी है, कबो सुने हो है? हम तो यहका तो नाहीं सुनेन है। हाँ? हाँ। अरे वैद जी, जान नाहीं पावत है। हाँ। अभी ये उल्टा सीधा का बुढ़ापा तो आई गए है। ये तो है ही है। और भैया, कौन दिक्कत है? और हमरे दिक्कत है तो गैस बनावत है तो तीन गाँव का आदमी से तो जात है। हाँ। अतना तगड़ा गैस बनाई दिया था। वाह, देखो दादा, ये तो शुरू हुआ वैद जी, इनके बचपने की बीमारी हुआ है। हाँ। वैद जी, चक्कर आवत है, जरा तेज पात दी सी। अब बहुत तगड़ा बनावत है वैद जी, का बताई? अरे, इनके मेहरबो ऐसा ही वैद जी। हाँ। अब ऐसे काहे मारे? आउ कौन बीमारी है? अरे, चेला, ओ चेला। अरे, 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 इतना तेज पात दिन मिर्गी आवे लागे जान पड़ता है। तो आउ कौन बीमारी है? और बाबा, अब का बताई, ये ठौरे वो का कहा थे, चुर्रहवा रोग पकड़ लेत रहा है। अब मेहरुआ बैठे नहीं दिए थी। हाँ, शादी ब्याह होइगा? शादी होइगा है। वैद जी। सब कुछ होइगा। जवान बढ़िया मेहरारू है इनके। हाँ। लेकिन ये बीमारी से परेशान है। हाँ। बीमारी से बड़ा दिक्कत है, ठीक है, परेशान ना हो। चला। वहू दवाई बताई दी हो। इनका दवाई बढ़िया दियो। वहू दवाई बताई दी हो। हाँ। ढकेला करते इधर उधर। खसक जात है। नहीं, 1 कुंटल मूड़े लदा रहा था, वहाँ अब का बताए गई। अरे, 25 किलो खोई का है वो। पटके पर जात है। हाँ। तो मेहरुआ परेशान रहा। अरे, इनके मेहरारू नीक होए तो हमरे बैल साहब से ब्याहवा करवा दियो। ये सब तो है ना, नहीं सुने तो ये तो जानत हो, मार होइ जाई, बवाल होइ जाई जौन गाँव है। अरे करवाई दो, बैल साहब के मेहरारू ना है, तरसत हैं। ये सब तो है ना। ए, इधर आओ। नई नई बीमारी बताई नी। ये बीमारी आज तक हम सुने ना। अरे कोई बताओ ना, नुस्खा ना खात है, आँखी से कोई सुनत है। मुँहा पकड़ी दवाई पिया दे। हाँ, उनका दू ढक्कनी वाली दवाई दू कुल्ला पियाओ। मुँहा पकड़ी थे साहब। का स्वाद नहीं नीक है का? ई कौने जंगल के जड़ी बूटी लायो? बैल बाबा सुंघाइ दियो, जो। कुछ नहीं। अच्छा, रुको, रुको। 10 मिनट। दूसर की दियो, दूसर की पियाओ। लियो, कुल्लवा कइ लियो, ई दवाई बहुत नीक ही। ई तो जहाँ पर से गंधात है, जा। बस, बस, अबे 10 मिनट में यहाँ पे आराम हो जात है। चला, हाँ। दवाई दो। ई बहुत बढ़िया दवाई, फायदा की तो बैल बाबा। देख लो तुरंत फायदा, काका, देख लो तुरंते फायदा की नंबर दवाई। एक के दवाई हम तो जनते हैं, मर्जी वही ढकेलू ना ही जानते। या दे लियो, एक के चक्कर में आका पियाई कहीं यहाँ है। अच्छा। खाना वाना खात हौ? ये लागे पी ले। नहीं, नहीं, अभी नहीं, रात में जब सोवे के समय पे एक लगवाई पी लियो। ई सोवे, हम जब सोए जाए थे तो कहा रतिया में हम देखा करी थे, लंबा लंबा सपना देखी थे। हाँ। और चार ठौरे हुए आवत है भूत बैताल वाले। हाँ। तो वही दिखाई पड़त है। हाँ। तो यो कोनो जुगाड़ है बैल बाबा? जड़ी बूटियाँ निकाल, चलो, जड़ी बूटी निकाल के ताई। ये कहाँ है? ये है पन्निया वाली है कि वो दई खुर्चे वाली? चला हो। हाँ। आज बढ़िया बाबा, आज दवाई सब खत्म होई गई। या लियो, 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 जड़ी बूटी। है। या लियो। लियो, दुई गोली संझा, दुई गोली सवेरे खाई लियो, उसके बाद में बतायो। अब यहका खुर्च के सूंघा करे हो, अगर ये सूंघ लेबो तो खाना खाए के जरूरत ना पड़े। एका सूंघे पड़े? हाँ। हाँ। सूंघ लियो ना हुए तो। इधर, ये कहाँ से उठा ला है बैल बाबा? ये तो गंधात है ऐसे लागत। हाँ। बैल बाबा का आवाज पूछो। ये बताओ, बैल बाबा क्या होता है? जान पावत है, पढ़े लिखे नहीं है सब। तो चला, डमरूपुर में सब एकदम बकलू वाला है का? बकलू वाला पैदा ही है जना। हैं? अब बताओ, हाँ। बैल जी हमका बताओ, सब पढ़े लिखे डॉक्टर हैं। वही तो। एक काम करो, चला, इनके हिसाब बनाओ। वाह, का कहा जात है? रुको, जोड़ी, दोबारा जोड़ो। डॉक्टर साहब, हैं? 5 रुपया, हाँ। और 2 रुपया का? 5 2 7 होइगा। 7 2 1, 9, 10, हाँ। 15। हाँ। तो 15 रुपया के दवाई दिया हो तो कथी के लाई? 3500 बताओ, 3500 बताओ। 3500, 3500, 3500। भैया ढकेलू। हाँ भैया ढकेलू। अरे का कहा जात है इनके 35 रुपया बतावत है बाबा, 3500 कि 35 रुपया? 35 रुपया कहीं ये ज्यादा। ए, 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 3500 कहीं है। रुपया इनका दे दो बैल बाबा कहिया। हाँ, ले 35 रुपया बता, नहीं जानते, आओ यहाँ कुछ रुपया नहीं बचा, मो तो बात ले ली है। लियो। कै रुपया है चेला? 35 रुपया दिया है साला। 3500 बताओ इसे ढकेलू। ए! ढकेलू बताओ, नहीं लेके आया रहा। 3500 का दवाई के नहीं, 35 रुपया का अरे दवा। सब रुपया हम ही दे रहे हैं, नहीं। कहाँ बचा है? काका के बुलाओ, काका लेके आया रहा। काका, देवाओ पैसा। ढकेलू दियो पैसा इनके भैया। अरे काका, का बताई, पैसवा ही नहीं बचा, सबका पूरे गाँव की जिम्मेदारी हम ही लिहा रहे हैं। नहीं, पैसा दे दो, बात का परेशान ना करो, कुछ है ना, ये 200 रुपया और बची है। हम 200 ना लेबै। काका, वह जे देखा था, वो जब हम धरे, रुको, मैं ये दवाई से तो आप पैसा ना मारिए। ले, तू ले लो बैल बाबा, अरे, दूनो जन का दे दिया ना। फिर बैल बाबा, फिर बैल बाबा, अब की मार दे तो भस्म हो जाब। दे दियो पैसा इनके, दे दियो। लियो, 3000 है, दे दियो, ज्यादा रुपया है ना, बता दियो, इतने में करो खुद गड़े। एक काम करो, एक रुपया लियो, चोराए को रहे। अब काका चूतिया बनाई दीन जा, कौन दिक्कत लाग है महान? हम ना जान पाई है। एका पीछे ले लुकवाए। हाँ, लुकवा लियो। आ, एक ठो दे दे इनका। हाँ, हाँ। ले, ले लो, हमें ले लो, पैसा वैसा है नहीं। अब्बे जवन लात मारल खींच के, रुको। अरे भैया, आप समझाइ लो, अब बचा नाहीं, 1 रुपया नाहीं बचा। अरे, कै रुपया? कुल 2500 दिने बहन का। 1000 रुपया कम दिए। 3000 पूर करो। अब नाहीं है काका, 1 रुपया ही नाहीं बचा। अब्बे काका इनका जवन लात मारा है। एक काम करो, बैल बाबा, बैसाख के उधारे दवाई दे दो। अब्बे, अब्बे लात मार दे, अब्बे लात मार दे। फिर बैल बाबा, फिर बैल बाबा। देउ, रुपया दियो इनके। 1000 और देउ। अच्छा, ले लो, ले लियो, फिर आओ, ले लियो। हाँ। लियो। अब दवाई ना फायदा की तो जान लो, तू हुआँ बंगाल तक का खेत का मार। हाँ, महाराज जी। होइगा सबका? हाँ, होइगा। अब तू घरा पहुँचो, हाँ, देखे हम आई थे। नहीं भाई, अब तो छोड़िए। काका, चली थे फिर। चलो ना भाई, कमीशन लो। रुको, कमीशन हम लेते, अपने इनसे बात कर ली। हाँ, बात कर ली। तू यही तू ही रुको, हम आगे से आई। हम तेरे से बात कर ली। जैसे कई रुपया दवाई भाई, कई रुपया आपका दिया ही चलो, काका, हर हिसाब बनावे। नहीं, कमीशन नहीं दे, तो फिर आप अगले चक्कर और बिकवाए दे। अरे रुको, हम कमीशन आपका देबे, रुको, हम तुझे बतला देबे। एक बहुत सलाह करे। क्या बात बतलाओ जी। जाने नहीं, जतरा दवाई रहा, सब काका दीनी बेचाए सड़ी गुली, एको बचा नाई। जवन कहा तुम कम से कम में बात की हो, तो हम कही पर तुम मान जाओ। ठीक है। चलो देखी। तो काका, कै रुपया बना बताऊ? रुपया कम से कम तोहार सबके दवाई 4-5 लाख रुपया के बिचवा। हाँ, हाँ, तुरंत बल नाई। इतना बिकाएगा। तो काका का 20,000 रुपया निकाल के तो दो। नहीं, 15। 15,000। हाँ। काका चलावा हमार 15,000 बतावत। रुपया सब ये छोड़ लिए, अब जोड़ता है। तोहार दो जन के बहुत दूर से आए हो, कुल हमीन बेचवाए हैं। अरे, तब जानत ना है, मतलब धरे अच्छा। 20,000 काका, 5,000 बढ़ाई दे। सुनाओ, दवाई तोहार रही हुए, बहुत रही हुए, तो 1 लाख का है। नहीं, कमे के रही, काका, कमे के रही। कमे के रही। अरे, वो घूरे मा से बीनत तो कम से कम 2 लाख रुपया हमें दियो। अरे, चल, रहा दो काका। ये तो बहुत बताई दीहिन, इनमें हम तो समझी थे। हाँ, समझाओ। ओ काका, 1 लखवा ले लियो। जैसे फिर अइबे ना। फिर अइबे ना। सुनो पहले, एमे राखो कि फिर आई तो फिर पाऊ 2 घंटा मेहनत करा। चलो, लाओ, 1.5 लाख दे दियो। चलो, हमार वाली दे दियो, चुप्पा पकड़ लियो। नहीं, गिन के दियो, चोरी चुप्पा वाला काम ना रहा है। काका हो, खुश हो? खुश तो काका रहबे करिए, कहाँ हुआँ घात छुआलत रहे। भाई तो, दियो काका। चलो, 1 घंटा में 1.5 लाख रुपया मिली, तो कौन हमरे लग से भर्ती लाग रही, बैठ जाना है। ठीक है। अच्छा बैठ जी। हाँ। सब ठीक है, दोनों जने जाओ, फिर आयो। ठीक, ठीक।